कहो अखिलेश। का बा? तोहका यार हमरे मेहरारू बुलाई हैं। तोहरे मेहरारू? हाँ, एक ही जादू तोहका सिखाई हैं। मतलब कब से मदारी वाला काम करे लागी यार? अरे एक ही सीखे हैं, कबो हम कहे सीख ले, तू मान ले, ताहे रोजी रोटी चलत रहे, सीख लेबे तो। आ तो है? अरे हमार सीखे नहीं है ना, हमार चलबे करे रोजी रोटी। बियाह सालों में ना भगावत ही, जादूगरनी होइ गई है वही। हाँ। चला ठीक है। आओ चला। बैठा। कहो। हाँ। ए, जब जादू सिखावत यहाँ दुआरे सिखावत, चार मनई और देखे, पिछवारे का सिखावत यहाँ? अरे दुआरे मंतर कामे न करे, पिछवारे कामे करत है। बैठा है पतू। पिछवारे काम करत है? हाँ यार, तब लिया किया यही। अच्छा। हाँ, हमका बताएं कि उन मंतर पिछवारे कामे करे। पिचाली मंत्र होई ना? अरे यार, तू बैठबे पहले, वहीं देखा, खुदे देखबे। ए डब्बू कम्मा, सुन दिया? उनका काहे बुलावत है? अरे यार, उन्हों को बुला ली ना यार। आज मान ला कुछ नौ सीख लेइहैं गुण सहूर आपन। का बाटे? कहा तई इनके मेहरारू चल दिया जादू सिखावे। हाँ। और यहीं खड़ी रहो, तुहूँ जादू सीख लू, ठीक है? अच्छा। हाँ। अरे, अरे, हियाँ रहियन मंतर कामे न करे। अच्छा, हमहू लागत यार, जब हियाँ आती, इबना हमार दिमाग कौन आ काम करत है यार। हाँ, हो सकत, लेकिन ये रहियन भाई मंतर ना काम करे, तो ओका अकेल हियाँ रहे के पड़े। हाँ, नहीं, एक काम कर, तू जा हियाँ से। जरूरत ही ना तोहरे लगे रहे के हमको। गुस्सा आ गई यार, देख ले। चला जानता है? हाँ। जब तक कहब ना, आँख खोले जी ना। चला ठीक है। मून ले आँख तब। कहाँ हवा? कहो ए, एक बात बताओ पहले हमको। हाँ। जब हम आँख बंद कर लेबे, हाँ। तो जदुइये हम देखब कैसे न? यार, कनवा से सुनाए तो का? अच्छा, सुने वाली या मोहे से बोली है का? हाँ, आँख बंद करा। अच्छा। कहाँ हवा? कहो। हाँ? एक बात बताओ पहले हमका। का? कुछ उल्टा सीधा तो ना होई गया है ना? यार, तू बार बार अखिया काहे खोल लेता है? कहाँ हवा? बाल्टी लावा। बाल्टी? अरे यार भाई, देखा पताल से पानी निकरी है। कौन सी तो यार, नलका खत्था चलत ना, पताल से पानी कैसे निकाल ली है? तू यार आँख बंद करबे कि ना, बार बार खोल लेते है। नहीं, जल्दी आवा। आँख एकदम किचकिचा के बंद करावत ही हैं। अरे, तो ईंटे धइ रखी हमरे कहर के। अरे, करे रे, मुने रहा। मुने यही यार। का बे, बड़ा ठंडा लागत है यार ई। एकरे मतलब मंतर काम करता है एकदम सही अब। अरे यार, बर्फ उर्फ डाए है का? मंतर एकदम सही काम कर चुका है एकरे मतलब। आँख खोले जिन बता देते, मुने रहा। ये यार। खोले जिन नहीं, मंतर बेकार होई, बता देते ही। ये कवन मंतर है यार? अब खोली? अबे मुने रहा। अब खोला। देखा तू लाल होइ गया ना जादू से। हम लाल होइ गए? हाँ, लाल तो भा है। ये हमरे ऊपर रंग डाए हैं यार ई। अरे यार, लाल होइ गया, जादू से लाल भया ना। मैं मारा बहन जादू बताऊ। लाग हम ऊपर रंग डलवावत है, बतावत है। अरे तो भाई, कहती होली खेले के, का खेले देते का? अब जादू बहाने वैसे डाल दी। अरे यार, एक ना हमका बता दे देक चाही। अब नैहरे जात नहीं यार, खेल नहीं तो का भा? खेल ही का, का मूड खराब करता है यार, जड़वा दे फालतू। अब पहिल होली अटे, कुछ नेक दई दे, बताई देते ही। चप्पल लेबे? चप्पल न लेब, चप्पल लेबे नया लीन हम। अरे तो भाई, बतावत है, तो सब हमका लगत है, ई सब उ रहा है। चाल बीस। चाल बीस तो रहबे भा का। नेक खातिर। नेक दे दे, चलते ही हम। ए, चलो पानी भरा तो। कैसे आज बहुत सुबेरे नहाए जाता? कैसे तू रंग वंग लगाए ले हा बहुत? आ, ये तो जदुइया सिखाइला लोग मेहरारू हमको। ये तू जादू सीख के आया हा? अरे हाँ, ये जदुइया हमका सिखाए ही। आ, कहीं मेहरारू से गले मिल ले, मंतर काम करे लागे अब एकदम। नाहीं तो हमका गले ना मिले क्या? आवत आ होली खेल के बतावत आ जादू सीख के आवत ही। अरे जब हमका लग जाए बेवकूफ बना रंग डाल दें तो का करी हमें हम? भले हमका और भगाए दे हुआं से। एक काम करा। का? तू रंग घोरा। हाँ। और चलते हैं लल्लू के सरिया में बैठा रहो, ऊपर डाल दूँ, ठीक है? चला ठीक है। हाँ, चला। और सुनता है? हाँ। होली खेले आ, पहिल पहिल साल में बड़कऊ है, कुछ नेगो ओग दे दे उनका। अरे बड़कऊ का मारे हमहिन के दे देले सब का अथी। जहाँ देखा बड़कऊ नेग दे। तो काहे इतना खिसियात आ, रंगे तो डाले यहाँ। चला। जल्दी जा, रंग लेके आवा, और लल्लू के हम बोला है, सरिया में ले चलते, ठीक है? ठीक है। हाँ, जल्दी जा। ए लल्लू, लल्लू हो। का बाटे? हियाँ आवा। का बाटे? ये सरियो के अंदरो चले तो कहीं ज्ञान के बात बताई आज। अरे तो यार, यहीं बताई दे ना। नहीं, वो मतलब हुआँ सरिया में बतावे क्या है ना? अभी बंजनी पे चेंज ना करे यार तू।